अरे मोर बहिनी, पंद्रहियन से कुहरा देखत देखत एकदम जीव कचाई गया रहा, जीव। अरे बहिनी, यही ठंडिया में बदरियो जोराई गए रही एकदम। बदरिया जौन भई बहिनी भवई करी, और यही बदरिया में पनियो बरसे लाग बहुत जोर जोर से। यह जान लिया बहिनी, मारे ठंडी के, मारे ठंडी के नरक होई गवा, नरक एकदम। यह जान लिया बहिनी, दिन भर हमार साल स्वेटर जौन बा उतरत नाय रहा, लेकिन लागत बा आज सुजलाल बाबा निखरा है। यही के मारा बहिनी खटिया उटिया बिछाए के एकदम यही बहरवे बैठ गई धुपिया में। अम्मा, हे अम्मा, अम्मा, अरे यार घाम वाम निखरा बा, अम्मा नहाए लेतू, 10-15 दिन होई गा, अबहिन नहाए ना है। का रे ललकी, ई बताओ, यही ठंडिया में हमका मरे वरे के बा का? चाहे 10-15 दिन बीते, चाहे पूरी ठंडी बीत जाए, और जब तक बढ़िया कुरकुरे घाम न निखरे, तब तक नहाब ना हम। अरे भगतियू अम्मा, 10-15 दिन बीत गवा और नहायु धोयु ना एकदम, बतावा कैसन रहबू? का जान लियो ललका, जब तक ई ठंडी खत्म ना होई जाए, तब तक हमरे नहाए बस के नाई ना। अरे भगतियू अम्मा, अबहिन ठंडिया तो पूरा 3-4 महीना रहे, बतावा नहाबे न करबू तू 3-4 महीना का? कहत रहेन अम्मा पानी वानी खौला के दे देतेन, दुई लोटा नहाए लेतिउ। हे ललका, हमका बताई देत है, अकील वकील ना बतायो, एका जान लियो, जब तक कुरकुरे 3-4 दिन घाम ना खुले, तब तक नहाब ना हम। कल्ले में हियाँ जा, तू आपन काम काज देखा, हमरे पीछे ना पड़ा। यही ठंडिया में का जनी के नहाए, इनके सुना। अरे नहा चाहे उखर परा, इनके देखा, हम तो कहन पानी वानी गरम कई दी, नहाए नहीं दुई लोटा, कम से कम जेरा फरहार वरहार होई जाए। तवन हो देखा, बुढ़न चो हमहिन का झार दिहिन। देखा बहिनी है, हमार पतोहिए तो और मारे ही आफत कई डारे हैं। जब तक 2-3 दिन कुरकुरे घाम ना खुले, तब तक नहाब ना, चाहे जवन होई जाए। अरे बहिनी, ई पिठिया में का चौंकत बा हमरे? अरे, ई तो पूरी दहिया में तो अगवा चौंकेला। अरे बहिनी, अरे दैया रे दैया, अरे ई तो पिठिया में खजुआ लाग, बहुत तगड़ खजुआ लाग। अरे दैया रे दैया, अरे बहिनी, अरे ललकी बहिनी, अरे हे ललकी, ई तो पूरी दहिया में खजुआ लाग, बहुत तगड़ खजुआ लाग। अरे हे ललकी, कहाँ गईस? सुन, बहुत तगड़ खजुआ लाग, पूरी दहिया में खजुआत बाटे। अरे दादा हो, अरे ललकी, कहाँ गईस? ई तो पूरी दहिया हमार खजुआ लाग, बहुत तेज से। अरे कहाँ गईस? करो ब्रुश वाले हमार पूरी पिठिया रगड़ दे, बहुत तगड़ खजुआ लाग। अरे बहिनी, बहुत तगड़ का जनी कावे खजुआ लाग। खजुआत बा पिठिया बहुत खबर खबर, पूरी दहिया एकदम खजुआत बा खबर खबर, बहुत तेज से। अरे बहिनी ललका, अरे का होइगा अम्मा, का होइगा तुहें? अरे ललकी, का बताई, पूरी पिठिया हमार खजुआत बाटे, बहुत तगड़, एकदम का बताई बहिनी। ललकउआ तरवा ब्रुश वाले आ बहिनी, पिठिया रगड़ दे, पूरी दहिया खजुआती बाटे। कहाँ अम्मा, पूरी दहिया खजुआती बाटे? अरे बाप रे बाप। अरे तरवा ब्रुश वाला आओ, जल्दी से खरुआ हमार पिठिया, पूरा एकदम खरुआ, जल्दी से रगड़ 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 बहिनी ललका। अरे मोरी माई, ई का करत हो अम्मा? तू तो भुइयां में लोटे लागियो, नागिन डांस करत हो का? लागत बा नागिन डांस करे लागियो तू। रुक जा अम्मा, रुक जा, बिनिया ले आई हम, बिनिया बचाई। रुक जा अम्मा, रुक जा। अरे भतार काटो, ये हमार पूरी पिठिया खजुआत बाटे और इनका भतार काटो का नागिन डांस देखात बाटे। खजुआत पूरी दे हमें, खजुआत खजुआत आफत आई जात बा और इनका मजाक सूझा बा भतार काटो का। अम्मा कहूँ तोरे खजुली तो ना होई गे? आखिर 15 दिन से नहायू ना है, हमरी जान तो तोरे खजुली होई गे। खजुली? का रे ललकी, हमरे खजुली होई गे? और का, खजुलिए होबे करे अम्मा, जब नहाबू धोबू हइये ना, 15 दिन होइगा, तो और का होए खजुली ना होए तो। पंद्रहियन से एके कपड़ा पहिने है, तो खजुली ना होए भला? अब तो पूरे घर में फैलाए देबू, सबके होई जाए। अरे राम हो, अरे राम हो, अरे ललकी बहिनी कुछ ले आओ लगाओ, बहुत तगड़ खजुआत बा, पूरी दहिया खजुआत बा, ले आओ बहिनी ललकी। अरे राम हो, अरे राम हो, लगाओ कुछ जल्दी से हमरे पिठिया में है। अरे राम हो, गटइयो लगा खजुआत बा, पेटवा में खजुआत बाटे, हथवा गोड़वा सब खजुआत बा। ले आओ बहिनी ललकी, लगाओ कुछ, बहुत तगड़ खजुआत बा। अरे राम हो। रह जा अम्मा, रह जा, वो झंडू बमवा ले आई, लगा दी, अब्बे खजुआ मिट गए, रह जा अम्मा। अरे भतार काटो, कौने स्कूले में पढ़े हो? खजुआत बा हमरे कि पिरात बाटे? तुहें ये इतना ना पता बाटे भतार काटो कि झंडू बाम पिरात तो लगावा जात है। अरे राम हो, पूरी दहिया खजुआ दी बाटे। अरे मोरी मैया हो। तो अम्मा का लेके आई लगाई, बतावा। अरे लाओ कुछ दूसर लगाओ बहिनी ललकी, बहुत तगड़ खजुआत बा। अरे राम हो, लागत बाटे मरिया बा, बहुत तगड़ खजुआत बाटे। अरे राम हो, अरे माई हो, लागत बाटे यही पलंगवा में है, अपन दहिया खोज डारी एकदम। अरे माई हो, बहुत तगड़ खजुआत बाटे, जैसन भैंसिए खुरचा थीन, रगड़ डारा थीन अपन पूरी पिठिया, वैसन मन कहत बा, रगड़ डारी ही पलंगवा में है। अरे बहिनी। अरे अम्मा, ले आई हुए लहसुनवा, पीस के रगड़ दी पिठिया में है। अब्बे खजुलिया मिट जाए तुरंते, तुरंते मिट जाए। अरे जा ललकी, जा जल्दी से लेके आवे, लगाए दे पिठिया में है, मिट जाए। अरे माई हो, बहुत तगड़ खजुआत बा, जल्दी जा बहिनी, जल्दी ले आवा। जा बुढ़ंचो, हमें तो करिन परेशान, अपना तो परेशानै होत हैं, यही हमहू परेशान कइके मार डरिहैं। और कहूँ अगर खजुली पूरे घर मा सबके होइगा, तो मरिहैं, नरक कइ दइहैं एकदम। अरे राम हो, गटइयो के लगा खजुआए लाग, पेटवा में खजुआए लाग। अरे माई हो, अरे हे ललकी, कहाँ मर गए रे? जल्दी लेके आवे, जल्दी लगा, पूरी पिटिया खजुआए डारत है एकदम। अरे ललकी, कहाँ रह गए रे? मर गए, यहाँ खजुआए डारत है पूरी पिटिया। ले आ लहसुनवा जल्दी से पीस के। अरे मोरी माई हो, अरे दैया हो। रह जा अम्मा, रह जा, बस लाइ गए, बस रुक जा, लाइ गए, लाइ गए लहसुनवा, जल्दी से लाइ गए। अरे दैया रे दैया, एस खजुआत बाटे, कहाँ जाई? एस खजुआत बाटे दैया रे दैया। अरे कहाँ जाई भैया, बतावा। अरे राम हो राम, कहाँ जाई? बड़ी जोर से खजुआत बा। अरे दैया रे दैया, कहाँ जाई? अरे का बा भैया, काहे का हंसत है? बतावा तो ऐसन। यहाँ खजुआत खजुआत हमार हालत बिगड़ गई बा भैया। खजुलिया के दवैया बता दिया भैया कमेंटवा मा, जरूर से जरूर बता दिया। बहनी बता दियो खजुलिया के दवैया, बहुत खजुआत खजुआत हालत खराब हो गया बा। एसके खजुआत बा भैया, खजुआत खजुआत अँखिया कई जुगनू दिखात बा, जुगनू। अरे माई हो, कहाँ जाई भैया बतावा, खजुआत खजुआत एकदम हालत खराब हो गई बाटे। अरे राम हो, केतना खजुआई भैया, खजुआत खजुआत एकदम पेटवा वेटवा एकदम पिराए लाग। ये मन कहता खजुआत खजुआत मारी पिठिया उठिया कट जाए। अरे लाओ रे, लाओ ललकी, लहसुनवा ले आओ पीस के जल्दी से, एकदम खजुआत खजुआत हालत खराब हो गई बा। लाओ बहनी ललकी, ले आओ जल्दी से। अरे रह जा अम्मा, जल्दी से ला गए लहसुनवा पीस के, रह जा अम्मा, बस जल्दी से आ गए, तुरंत आए थे अम्मा। अरे भतार काट रहो, जब खजुआत खजुआत मर जाबे तब तू लेके अबू। अरे दादा हो। ला गए अम्मा, ला गए, पेटवा भले वल्ली जा अम्मा, लगा ली लहसुनवा, अब तुरंत आराम होए। वल्ला अम्मा, जल्दी से वल्ला। अरे रह जा, रह जा बहनी ललका, वल्ला थई, वल्ला थई, ले जा। लगा बहनी ललको, लगा जल्दी से लहसुनवा लगा बहनी, पूरी देहिया मा खजुआवत खजुआवत हालत बिगड़ गया। लगा बहनी ललका, जल्दी से लगा दिया। देखियो अम्मा, अब्बे लहसुनवा लगा तो एकदम तू टनटना हो जाबू की एकदम चंगी हो जाबू, एकदम चंगी। अब्बे देखा लगौते भरे में। हाँ, लगा बहनी ललका, जल्दी से लगा बहनी, बहुत खजुआत खजुआत हालत खराब हो गया, एकदम पूरी देहिया कट गया बा। लगा बहनी जल्दी जल्दी। अरे रामो, अरे माई रे माई, हाय दादा दादा, ये तो लहसुनवा लगावता है, पूरी देहिया बाबा लाग, अरे मोरी माई हो। अरे मोरे राम हो राम, अरे बहनी, बहुत तेज से खजुआत बाटे, ये तो अब तक खजुआते रहा, बहुत तेज भभाए लाग। अरे दादा दादा, अरे रामो राम, अरे रामो राम, बहुत तेज से खजुआत बाटे, अब तक तो खजुआत रहा बहनी, अब तो भभाए लाग। ले चल तू कहूँ।